बाटू हो अम्मा, आवा चली साग खोटइ। इनही फायदा के लिए कहत ही, चलिहीं खोटि लेइहीं त नगदइ रहे। लेकिन का करे, निकरिहीं, कालइ मार हल्ला होत रहा, हमरी जान पतोहिए लतियाए बाटइ क्या? धौंके होए ना, इनका त रोज घेर्राइ घेर्राइ मारत है। तउने उछड़ी रहिन, पतोहू आइ जाए, पतोहू आइ जाए, गावत नाचत एतना रहिन, हमइ से एक भावइ नाइ देत रहिन। अब पता चलत जब संझा सबेरे हिंकत आटइ। पिरात होए, उहे लइके बैठी होई, टोवत-टावत का करे, जल्दी निकरइ। अउबू हो? संझा सबेरे देहे बाटइ बढ़िया, बेनकर चलिए सहुरवो ओइसे रहा न, लतियावत रही धई धई। का गलगलात हो? ए अम्मा, ई कहत है चलबू साग खोटइ? हाँ, चलब तो साग खोटइ। का कहत रहू है? ई कहत रहे, काल तोहार पतोहिए तोहे मारे रही ने? नाही बहनी, मारे ना रहे, काल हमरे यहाँ बर्थडे रहा, उहे हल्ला लड़के करत रहे। घंटा अड्डे बर्थडे रहा, बर्थडे रहा त हमरे ओरी चूस टाफी, वेफर बेफर, अउ केक ना उतई? अरे, रात होई गई रही तो तोहरे ओरी सुताई होई गई, चूस टाफी कहाँ जाते? अरे बाप रे, खाली खाई जाना तू, खियावे नाई। हमरे बेटा बिटिया के रहत है त बेह भा रहत है, दई देई था, तोहार लड़किया लुड़की, नात नतेरुआ, पनत छनत कुल खातेन, अपनी के दइया भीतरई मार दिहू। सबेरे त गई रहे हैं, तू तो गई रहू देवथानी, रहबई नाई किहू। अच्छा, चला कुल छोड़ा, बर्तन ओर्तन लियावा, साग खोट ला, अउ चला, हाँ, उनका सड़म्फउ के लियाई ले, अउ खड़ंजउ के। चला। हाँ, हमरी जानो संडास उंडास बनवावत अहिन, सुने है। हाँ, चला, तब देखा जाए, है कि नाई? कलनी कहाँ से इतना पैसा ओकरे जहिरे आई गवा? एक में रही त इतना नाई रहा, अलगातई मान ले तल्ला क तल्ला, अबे देखत हऊ सीढ़ी बनवाए से, तब से संडास बनवावत आटई। तो तोहई का करे मिरमिरी लागत बाटे? अरे हमई का करे लागे, आन के देख हम नाई जरती। ई कहत रहे, पतोहिए तोहे मारत ह का? नाही बहिनी, मारत ना, जौन हमार पतोह बड़ी नीक बाटे। संझा सबेरे हिंकत आटइ, नीक बहकावा जिन अम्मा, सही सही बताऊ। कहत है काल बर्थडे रहा, का सही सही बताऊ। हाँ, चोरउबू त है, ये केहू बताए का? अरे त टाइम से चूल्हा न पोतबू त का होए? काल महाभारत होत रहा, मारे क हल्ला होत रहा। अगर झगड़ा ना भा होत त हैप्पी बर्थडे टू you, ऐसे सुनातई। होत रहा, दरवाजवा बंद रहा, तोहे ऐसे लागत रहा का हम चिल्लात रहे का? तब तक कहत रहू, "नहीं रे, छोड़ दे रे, छोड़ दे रे।" ऐसे ना आवाज आवत रहा। ऐसे ना आवाज आवत रहा, पिक्चर चलत रहा, मार धाड़ वाला। ओ, रोली जौनपुरिया के चलत रहा का? हाँ, मार धाड़ वाला। ओ, केउ घिसिया के मारत होए, हमहू ओकर वीडियो देखी त नीक लागत है। हाँ, जा तब बर्तन ओर्तन लियावत चली। चल। साग ओग खावा करा, ग्लो मारबू तब। चल, आवत है। हाँ, लइके आवा। वैसे तोहार खून गरमाई रहत है। आवा, बतावत नाई हइन का लात खाए रहिन, पतोह मारे रही घेर्राय घेर्राय। छुपावत हइन, सोचत हइन बताए देबे, टुटका पुरान करइ लागे न। अब चली गइन है, का करइ, जल्दी आवइ। घमेला फमेला लइके आवइ। चली जोही, एनही से कैसी बढ़िया अकेले चली गई हो तब आऊ। वैसे वो आदर्श का मजे के भवा बा, चलत ही उपरबउ करब, अलुओ खन लेबई। अरे बाप रे बाप, ये तो हमहू से बड़ा तसला लइके आवत आही। चला। और बड़वार बर्तन नाई रहा अम्मा? नाही है रहा, तू तो झउआ ले हऊ। आ, तो तू झाल लइ ले हो तू। आपन नाई बतावत हऊ है। चला, आवा। अपना झउआ ले आइन, हमें कहत हिन इतना बड़ा। खोट ले, अबे बनाहू क खाना हो ना, संझा के बनाए? का हो दुलहिन? का भा? का करत हू? ये खोटत ही। अच्छा, चल तू कहाँ साग खोटि आई? हम ना जाब, हमार अम्मा मरिही। काहे मरिही? जना तोहे बिलाइत लियाई चलत ही। कहीं केसे पूछ गऊ है? अरे पागल हू का, आदर्श का मारे के साग बेह भवा बा, सरसई ओरसई बा, चला उपार लेवा जाए, मोट मोट मुरई भई बा, चोराई लेवा जाए छितवा में पगला, और सुख दुखवो कई लेवा जाए। हाँ भा चली, त हमार अम्मा घरे से निकाल देई, रहबू का खियावे पियावे? अरे तू पागल गे गल हू एकदम, देखत हू अम्मा। चल तू न बहिनी। जना नहीं बिलाइत सुन लिया, नुमाइश जाई। चला नहीं हाल चाल होए। ठीक बा, चलत हई, कदे अम्मा नाई गई रहे। अबे जनतू ना काले इनकर पतोहिए ने घेर्रा के पटके रही, मारे रही। नाही बहिनी, झूठ बोल रही, काल बर्थडे रहा, हल्ला होत रहा, झूठा ही हल्ला। चला बर्थडे रहा, इतना बड़ा छितवा फैलाए हो, मुरई के पाती लेबू का? ए अम्मा, लेबू का? नहीं। जब देखत तब फैलाए रही, मांगई भी द्या। देखत नाई है, हइसे भगोना लटकाए हइन। इतना बड़ा घमेला ले और हो तो झउआ ले, इनो के ना देखत। हम तो पीछे धरे, तू तो हे हइसे करे हउ, भर दे झोली। नाई देखत जा तू, हमरे बहुत देखत तू। हे, एनसी बचाए रे, चोट्टी नउ बहुत हइन, मुरई सिरई उपार लेथिन। ए हो, वहाँ मुरई जिन उपार लिहू तू। नाही बहिनी, तोहर मुरई ना उपारत है। एस देखत हउ जना, एक ठे मुरई उपार लेही तो गलिन जाबू। आ देखा भरिन ना, तोहे अरे हमार अम्मा देखी कहीं केहू पारे बा। लेहे है बहिनी, देखा तनी, देखत हो कतौ यार। पलटा। अरे तो मार देबू का? ऐसे पर तू ना या चोराए थाऊ। देखो, बतिये बतिये बात तब नोच लेता ही। अबे फरी नाई बाई है। हे अम्मा, चला आदर्श कइम बड़ी बड़ी भई वही नोचा जाए। चल। चलबू हो? चल, चल, जा थे लेके आवे। जा बोरा सोरा लइ ले, सड़म फौक लिया लिहू। हे सड़म्फा, सड़म्फा बाटू हो। अरे, ई त मारे के बनवाई के धइने आवत आटई है। का भा, का चिल्लाता हो? कहो सड़म्फा, संडास बनवावत हू का? हाँ, देखात नाई बा है। अच्छा करत हू, बनवाई लेत हू। देवरान जेठान सबेरे लोटा लइले, दिने दुपहरिये जात जात रहू, मारत रहू, खेत से भाटिन आवत रहू, नगद करू बनवाई लेत हू। प्रधान के लगे जात हू, मिलत हू, बोलत बतियात हू, लाली देखाई देखाई काहे ना प्रधान तोहई से संडास दे देही। तोहू जा देखाई के लइले ने। अरे हम तो दहिजरक नातिक जाइत है, कहित है कि प्रधान कॉलोनी दे दे, कहत हन तोहरे खुदई बिल्डिंग बा, गाड़ी बा, घोड़ा बा, तोहई का करई देई? तब कने बात का करे दे? हमई का करई देही? का हम उनकरे लगे जाइत है टाइम पास करे बितावई? देखा नगद बा। अरे नगद का बा, इतना पातर के मोहारा बा, मोटवार मनई ससक जइही। तोहरे अतक नाई बनवात है कि मोट का हऊ ससक जा, अपने नाप के बनवावत ही जानू। अपने नाप के बनवावत हऊ, जिंदगी भर ऐसे ही रहबू पतरई चीतर। नाही भैंस आई जावे तोहरी के नैया। अरे राम रे, तोर बुढ़िया तनी मोट के बा, कैसे जाए, ससक न जाए? उन्हें भी तो बनवावत है क्या? वाह बा, मतलब ई बात बा, अकेले अपना भी न बनवावत है। तब का न? बुढ़वई बुढ़िया के त राज रहा, पूरा हड़पे है खेत कियारी हर जगह। अउ आज बूढ़ा बुढ़ऊ के कोने के तरे तोपि देत है। होही जेसीबी से खनवा दो, मुही में हगही। नगद बाटई, तोहरे सोच के सलाम। ऐसे ही सब सोचई त नगद बा। वैसे तोर बुढ़िया बुढ़वा पागल हन, जौन तोका देहे हन खेत कियारी, जवनिये में बेच देहे होतन, अपन ऐश करे होतन त अच्छा रहा। तब का तोहई दे देतन? हमई का करे दे देही? हे देखा, झगड़ा करा जिन बहिनी, हम झगड़ा करे ना आई है। तू का करे आओ दुआर काढ़े? ए बहिन, अबू कोई हाल चाल नहीं लेबू? अरे आवत ही, हमार त आदत है, जहाँ जाइत बल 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 करे लागित है। ई कहत रहे सड़म्फवा, जात रहे यहाँ साग खोटई। त मरचा पियाज आने जाहू का? पागल है का? तहूँ चलबे, चल खोटी आओ। होइ सकत है तई रानी होइ गई हो प्रधान के लगे सोई सोई, त अब न जो साग खोटई न। कहीं के ना जाबे, प्रधान हमें देथन का ना दिगाड़ू। तब जा लइके आवा, चला तोहूँ खोटी ले। हाँ। वैसे उहीं आलू खेत बा बगलिया। हाँ, चोराई लेबै। खोद के इहिम धई लेवा जाए ना। चट्टिन त हबे करू और हमहू के सिखावत हो। त ठीक बा, तू बड़ी पतिव्रता हो, त तू जिन चोराऊ, आगे आगे तोहन बड़की बिछबू, पड़ी आऊ है। जा लइके आवा। हाँ, जात ही। ओइसे करे कहाँ से इतना जुहाई ये वा भतरा काटी के कि संडास बाथरूम कुछ संगई बनवावता, दुई नंबर के काम करत लागता। करे सड़म्फवा, इतना पैसा कहाँ से आइ गे रे, संडास बाथरूम संगई बनवावत है? तब का ना, पैसा ना रहे कमात हमार भतार त। केहू के सेन त नाई काटे है। अब हम बताइब, ई गड्ढा हम तोप देबै, ज्यादा बोलबू त। ओइसे इतना बड़ा गड्ढा नाई नेखन तोपाई जाई, जानू कि नाई? ओका बिना ताकत चाहे। ताकत चाहे। गोड़वई भर जाए, आधी शरीर बहरई रहे। आ खनवउतई रहू, बड़वार खनवाए हो तू। ई देखत हऊ का होआ देखा। झाँका झाँका त मुड़िए टूट जाए। ओइसे बतिये सही कहत है, तै तै इनारा खोदवाई देहे है। तब का? जिंदगी भर मनई कहियो पुस्त कहीं नहीं, तब न टंकी भरे ना। हाँ। चल अच्छा चल, चली। तोर बुढ़वा बुढ़िए बान भले? हाँ, मर गएन जना। देखत ना है, वो एक मिनट लोटा लइके भगा जाता। हाँ, अरे मोरी माई, बुढ़वा पोकत का, बेचारा, त डोरी खोलत खोलत 1 किलोमीटर पहिले से भागत आटई। हाँ, इतना जिन हँसा, तोहरा बुढ़वा हगत रहे तब नाई। हमार बुढ़वा बिना कुर्सी बीच में छेदी दे रहे। हाँ। बैठ ही जाए कुर्सी के नीचे, पोकस गिरे, डायरेक्ट संडासी में जात रहा, समझू? हाँ, एक नाते तोहरे किहे गए रहे ना। और तोहार बुढ़वा, हाँ, वही खेत रहे, इहीं से डोरी छोड़त छोड़त बेचारा भागे, डोरी गेन छोड़ पाए। तू जा ओकरा छोड़ देवा करा। तोहार बूढ़ा बुढ़ऊ सुनी त बुढ़ाई दा एक्कई लगे सोवत हेन। तू सोबू का? ओहर बेटवा पतोह, ओहर बूढ़ा बुढ़ऊ, लाजउ नाई लागत बुढ़ाई दाई। आवा चल तू, बात बहुत बा, वहाँ कहब ना त कहै लाए ना रह जाए, गन्हमाई देबै, चल। ई छिटौए लाए, अब हम मारब एक खे, बहुत बोलत हूँ। खोट लिहा जाए, हेहिम खोटा जाए, एका धई दुहर। हाँ। आवा हो बच्चा। दंड मिलत का? और हराई जो। बैठे दम्मऊ के। अब खोटा जाबू, पंचायती करत जाबू? अरे खोटत ही। खोटत हई है। हे अम्मा, का? तू खड़ी रहू ना, इन्हीं बोलावे गए रहे, संडास बनवावत हईन। के? ए, संडास बाथरूम संग है। कहाँ से इतना पैसा आई अचानक हो? तू देहे रहू का? जना होए ना पैसा, हरदम गरीबे रहब का सोचत हऊ? अरे त इनकर भतार कमात है, तबे बनवावत हईन धीरे धीरे ने। खितउआ एहर खींच ले बहिनी आपन। तब भतार नहीं कमात का? हे बहिनी, आई हऊ झगड़ा करे? मनई साग खोटत है मिल के कि चला बोला बतियाए, मिलजुल के रहे, तू तो आई हऊ होन्नट फानई। हे देखा। होन्नट फनबू त अइसे पलट देबै, चली जाबू ओहर। तो का करे हमें बोला के लियाऊ है तू? देखत हऊ अम्मा, इनकर भलाई के बिना हम लइके आए खोट ले, अउ ये झगड़ा करत हईन हमसे। तू ढकेलत नहीं हो का, सरसोईया भाई टूट जाए तब? हे बहिनी, हाले चाले बिदे लइके किचाहिन जिन करे, शांति से जौन साग खोटी ले। हाल चाल बिदे मनई लइ आए, दुखा सुखा बतियाए, तू भी झगड़े लड़ाई लागत हू। जहाँ रहा तू तहाँ लड़ाई लागत हू। आजकल तू बहुत ढील हऊ। का ढील हई? तू सभी और एक जनी कहत हईन कि तू कल मार खाए रहू, तो बर्थडे रहा, हमरे यहाँ हल्ला होत रही है, झूठे हमार जौन बेइज्जती करत है। केकर बर्थडे रहा? अरे हमरे पोतिनी, पोतवा का। पोतवा, पोतिनिया के ना, हमार बेटा को गा रहा है, हर हर देखत आता, तू मार खात रहू। मार ना कुल खात रहे। मार ना कुल खात हमहू रहे। सुने रहे तू मार खात रहो बहुत तेज तेज, हम कहे इनका चलबू है, काहे हम ना जाबू, मार खा बर्थडे भा बहिनी, बर्थडे के बाद वही मार धाड़ वाला पिक्चर लगावा रहा है, वही हमन देखत रहे हैं। छोड़ रे, जाए दे, केहू बताए का? सासू पतोह वाला पिक्चर लाग रहा है, तोहे सबे तौरो जौन हो, मार खाऊ, मार खाऊ। तब तो बहुत बढ़िया होए। बढ़िया ही रहा। अरे, रोली जौनपुरिया के लगाए होइहीं। हाँ, वही में जौन कचर कचर फाने रहिन हैं। अच्छा। हाँ। तब आई। उनका माई रहिन, पतोहिया के मारत रहिन, उहे देखात रहे, उहे तुसबी सोचू नहीं मारत। सरसैयो नोच ले ना, साग होए, तब का ना। देखा, तोहरे टोकरी ना जाता, निकला हमरे के में आवे दे। ए, या। ये देखा, आदर्शवा के मम्मी अब यहाँ आए ना, अब यहाँ आए तो उसी झगड़ा करे, ओकर सरसों जौन उपारत। देखत हऊ बौरा नहीं, हम ले रहे, हमरे में से नोच के ले लिहिन। ऐसे ही हमार भतरऊ हमरे कमरवा में से निकरा जात है, उहू के ले ले तू ने। तोरे भतरा का ले, कनिया हवा के नदिया गाड़ा के। बढ़िया। बताओ, तोरे भतारे गरियावत अही। ओ कुछ बोलबे नहीं करे, तू लोकत हो, तहार भतार हो का? पावे तो लाइक सोई जाए, नेवर भव हमार भतारे नहीं। बढ़िया इन है। बहुत निक ना आई बा, टकला हवा, तनिया हवा। और तहार भतार कैसन है ना, अपने भतार के देखा। राज बहिनी बैठ जाई कायदे से तब खोटी। जानत हऊ मोट हई, उकुरे मुकुरे कब ला बैठब। दाबा जिन रची। टूट के का तोहर हथवा? अब लग टूटिन जाते अगर नहीं हाथ लगाए होइत। टूट जाते बनवाई देती। इतना कमजोर आगे करा। संडास बनवावत। फेंक दे हो लंदन। रुका कही देता। अरे बाप रे। तब का ना, ई नगद बाटई। थोड़ी ना था सरसोईया। और अम्मा बतावा हाल चाल, आज का खाए रहू? हाँ, अम्मा। आज हमार पतोहिए बनाए रही दाली वाली पूड़ी और खीर। अरे बाप रे। अरे बाप रे। नगद बा। हम त निमोना बनाए रहे। निमोना हमरे काल बना रहा। सब्जी बनाए रहे, पूड़ी। काल हमरे निमोना बना रहा। अच्छा। हम त दाल चावल भुजिया रोटी बनाए रहे। आ हट तू बहिनी, रोज उहै दाल चावल भुजिया रोटी। गर्मी मुँह है, ठंडी मुँह है। गाड़े जौन है। इन्हें की आलू ठंडी में जवन हो मनई हरियर हरियर खात है, दाल चावल रोटी। लौटावा एहर, लौटावा एहर धन से। का भा दीदी? अरे गलती से हम एहर डाल दे, हम कहीं हमार है। अब डाल दो ना, डाल दो। अब दू चट्टी और नोच के नाई दे। हे छोटका, अब ठंडी आई गई बे, पालकी, गोभी, कुल बेह भई बाटई। आलू, गोभी, मटर बनावा, निमोना बनावा, पतीले खिचड़ी बनावा। हम त दाल फाल अब 2 महीने रहे दे ना आवे के। अरे अपने बूढ़ा से पूछे, हमका पूड़ी बनाई दे, बूढ़ा कहथन हम पूड़ी खाबे नहीं। तोर बुढ़िया बड़ी मिर्चू का, तेल मसाला सोचत है चूक जाए। अरे तेल डालब में बहिनी, कहे त नहीं डालू, रची रची डालू, चलाऊ एक महीना ला। हे बहिनी, हाँ। ता बेटवा रही हगे रहा का गन्हाता इतना जोर? हाँ, तोहर भतरा कोने अतरे हगा मनिजरवा? हाँ, वो संडास बन गया के था बिन। अच्छा, अबे बना नाई, टाइल्स नाई लगा, करे लागन का? हमरे साग दू दू तीन तीन ठे तोहरा ही नाई ने सब लुलुआत है। हे बहिनी हो, इनकर अरे, इनकर बेटवा बिटिया कोने अतरे तोहरे पिछोरो नरकटवा के लगा, इंदुआ बिंदुआ सब हगिन आवत है नुही। बढ़िया। बहिनी, इनकर बेटौना ही हगेरन गन्हात है। अरे बहिनी, खोट लौ रोलिया हो जन, तू नाई बड़ी चतुर हो। खोट खोट जौन हो भाई, उनकरे जौन सड़म्फा करे में से लई ले, अधियाई ले, आ तोहरो में अधियाई ले, अब डर के मारी बुढ़िया के। अच्छा, नाली के काय अम्मा, हम ही लियाई के आए, हम ही के मस्कत हू तू ना। का मस्कत है? चोरई ही। ओ सही है, तो उ सिर्फ बतियावे माहिर बाटे। एहरिया से। एहरे उपारा। कहाँ बा एहर चुंडा कइना है हऊ? अरे खोटा या बहुत बाटई। हाँ, ए बहुत अम्मा बाटई। हो, बीनी एक बात कही। हम तोहरे में खोट लेता ही, लइ जिन जाऊ, हम दइ दू। चला ठीक बा, लइ लू। ज्यादा है तो हमें दइ दू। अच्छा, तू बड़ी तेज हऊ है, तोहे दइ देबे। साग फाग ज्यादा नाई होत बहिनी, हेतना खोटा धइ दे, चुरख हेतनी होत है। एक रोटी भरे। हे अम्मा, तू कैसे बनवत हू? हम त पहिले उबाल देइत है, ओकरे बाद लहसुन मरचा से बाद में छौंक देइत है, नीक लागत है। नहीं बहिनी, हम पहिले उबालित ना, पहिले हम ओके चीर देइत है, हाँ। तब ओके उबालित है, तब लहसुन मरचा छौंकित है। अरे बहिनी, मतलब चीर देइत है, वहू का खड़े थोड़ा। पहिले उबाल देइत है। हाँ, धोतू नाई क्या? नहीं, धोइ के चीरित है। हाँ, तो बताऊ तो नाई। हाँ, बताऊ तो नाई। चला। जेतना तू जौन हो पढ़े हो, हम जानत हई है। ए अम्मा, खोटा है, बकवास। बहुत बनत हइन ना, अब इन्हें लियाइन के ना उबई। हाँ, जा ले, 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 कइले। अम्मा चला, अम्मा चला, मुँह में मुँह मिलाए रहा। लियाए उबई। हमार जौन हल्ला मचाए हैं, काल हमरे पोता के बर्थडे रहत, कहत हैं, "मार खाऊ, मार खाऊ, तू मार खाऊ।" कनी कहाँ लखत रहत है, "मार खाऊ, मार खाऊ।" हमसे खिड़किए से लखत रहे, और कहाँ से लखबै? अम्मा झूठ बोलत हू तू। दीदी, ई का करता हू? अरे रे, बथुआ खोटे हई, चरपाती मिलई देब सरसोईया, त बड़ा निक होए सगवा। ए दीदी, सरसोईया डाले नाई निक होता, जिन उपारा नुकसान होइ जाए। नाही, बड़ा निक लागत है, तई का जान खाई होई। खाए पिए तई नाई जानते, तोहरे इहे दके खाए जानत है। पानी पातर बनाई देही, उहइ सब खाए। हाँ। हमरे खिया ई नाई डाल के बनतई, हम डाल के बनाई त माँ बूढ़ी छुबई न करे। छुबई न करे। इनकर बुढ़िया पंडिताइन है, कुछ छुए न। कहे नहाए धोए के बनवा करे 5 बजे। अच्छा, नगद करत। नहाए के बनाओ तू ना, कहाँ हो तू? दैया पे। ए, तऊ। हाँ। अच्छा, तई बहुत बोलत है, तोर बुढ़िया बुढ़वा यार, उहियो सरवन सोवा रहत हैं, लजाते नाई। ज्यादा बोलता, उहू अबे क्या होई हो? हाँ, तो कहा बने? कहा बने? देखे रहू का? देखे नाई रहे, बुढ़ाई दे बौरान रह जाई ही। एक ओरी बेटवा पतोह, एक ओरी ओ सही, कुल शोभा नाई देता ही। बौरान है, तोहार का जाता है, तोहे क्या परी बा? तो बौरान रहई, हमें क्या परी बा? हाँ। ए, हे, बहुत सबके देखत एक काम कर हे। झांकत रहत है। हाँ। ए ढेर जरत हईन, आवा चली हम तुम्हें आलू उपाल लेवा जाए, इन्हें सकनादी के तरे तोप देवा जाए। सही बात है दीदी, चला चली। चला हाँ खेतों में अलुइया के उपारे। सोनी लेत गईन। हाँ चल। चल तो हो सभी। हमसे न जाब का? हम सोचे तू चोट्टिन नाई है। नाही तो एक काम कर, तू तो घरा कहत रहू हम ना जाब, चोरी सिखात हूँ। हाँ। तू जिन उपार, औ अगर तू उपरबू हमें न लियाई चलबू त हम जाए दाग देब आदर्श से। इतना बड़ा बड़ा आलू चोराई लेथिन और ना लग जाए हमार सही के। मोछियावा ना मारा थे, एक कान पाटी पाँच अंगुरी छप जात। हाँ, और तोहरे त मार देत कनवई बहाई लागे तोहार। चला, चली लेट जिन करा, खाना पीना बनवाई बाटई। चल, चल, सही सलामत होइए तब आए। चलता बहिनी, हाँ, चला। पतोहिया वहाँ चिल्लाए। हाँ, चला। डेरात हईन पतोहिया चिल्लाए। पतोहिया चिल्लाए वहाँ। देखो कहूँ घर राई मारा ही न फिर। उठा हो। सब चला गए, हम छिनार पछरी रहि गए।